दे ना सारे। दे दी? और का, 40,000 मिली, मालिक से कह दे। मालिक से का कहबे? डाकू लइए। हाँ? डाकू लइए सारे के। मालिक को बता डाकू लइए। सारा वो लोग कुतिया समझे हम। हाँ? का रे, भैंसिया कहाँ रे? कैसन रोवत है रे? अरे बोलबो करबे कुछ? जंगल में भैंसिया बियाए लाग। भैंसिया बियाए लाग? लीह पड़वा, लीह पड़वा, लीह पड़वा। हाँ, पागल होइ गया हमने देख। मतलब भैंसिया मजे के पड़वा बियाए लाग? और का राजू? हाँ? भैंसिन के मेला लाग बा? एक मिनट रुका, अच्छा फोन लगाई, पता करी थे। हेलो, अरे सुने, भैंसी के मेला लागो का शिकारपुर में? अच्छा, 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 चला ठीक बाटे, अब हम भेजत ही, भेजत ही। हाँ, भेजत ही। अरे हमरे किहाँ जौन कमवा करत हैं लड़कन के भेजत ही हम। ठीक हो, रखा। ए संतोष, गौरव, मोलू, यहाँ बच जाता। का राजू, हरदम चिल्लात रहत है? सार हरदम चिल्लात रहत है, मुतहूँ उपद्रव मचाए रहत है। का राजू, बोलावत है? बतावा। उठ, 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 उठ। का भाई? मालिक के बराबरी करबे? हैं भाई? बोला। कम से कम तमीज सीख ले। का भाई, बोलबे? मालिक नौकर में अंतर नाय रहत। नाही रहत है। हचाक से आइया बा बैठे बदे। अरे। चल यार बैठ। ठीक बा। उन्ने कहाँ हैं? पता न कहाँ हैं। का राजू, हरदम हचर हचर केहे रहत है राजू, कौनो काम करत रहा, भट से बोला ले। अबे तो पहले उठ, भुईं बैठ, बैठ। तोन्ने के सहूर उहूर हो ना रे? हैं? का भर मारे? निकार देम नौकरी से ने, खाए बदे मरिया जाबे। हाँ, ऐसे नहीं। मोलुआ कहाँ रे? मोलुआ के गया सुबहिया नहा के गया पूजा करे, कब बस पूजा करत हो। ए मोलुआ! ई सरवा और चिल्लात हो, पूजवो ना करे देत हो, कनी का हरदम बोलावत है, तो देखी का बोलावत है। ए मोलुआ! कहाँ मरिए रे तैं? का हरदम चिल्लात है? यार, का रे तोन्ने हमार मालिक है, हम तोन्ने के मालिक है, यहाँ? तोन्ने तीन के तीनों हमसे तउआ था। ऐसा ना हो, शिकारपुर में भैंसी के मेला लाग हो। हाँ। और हम पैसा देत हई, और जाए के जौन बढ़िया भैंस हो, एक भैंस खरीद के लइके आओ। खाली भैंसिए? और का, भैंसो लइके आवे को का? अरे सथमा रही तबे न सही पड़ी। कहाँ जाबे हेरे नहीं? अरे। कैसन भैंसिया लेवे को? अरे बढ़िया भैंस रहे, दुधार भैंस रहे, गाभिन रहे तबो चली आए, बियाइल रहे तबो चली आए। कहो साहब, एक आध किलो दूध देत रहे भैंसिया, वैसन भैंस चाही? नाही सारा, उ जा, ठाठ लइका हुआ, ठाठ लइका यार, समझे? बैठ। अरे नहीं दे, बैठ। अबे भैंस लेवे जात है तो भैंस दुधार लइके अइबे कि एक आध किलो दूध गाड़ी में नाई लइके? हैं? तब बतावन कितना लीटर तक चाही। पहले तो बात सुनबे न, तोने खाली भचार, भचार, भचार चालू कर देबे। तो तू ही बतावा। भैंस जौन एक सींग पोंछ बढ़िया रहे, छोटवार कद में रहे, दुधार रहे, इतना इतना थन ओन करे रहे। अब अगर बियाइल रही तो तुरंते दुहाई लेहे उही दूध न। कैसे पता चली? अरे दुहाई लेबे तो पता ना चली कई लीटर देत हौ। और जौन गाभिन रही तो पूछ ले गाभिन के पहले बियाना कितना दूध दे रही। अच्छा। ना? हाँ। ले। का मालिक? पैसा। ई का देत है राजू? अरे कागजे में लपेट के दे है, ई जहिया कौनो चोराए न पावे ससुर। हैं? 80,000 रुपया बा। गिने है? एकदम गिने है। देखा, गद्दारी मत करा। नहीं, 80,000 पढ़े लिखे रुपया। ना आई हमने। हाँ, तोने चाहे मन का गिन ले, 80,000 रुपया बा। और बढ़िया भैंस देख के लेहे। हाँ? है। हाँ, जो। चल ले। चल, चल। का हो, भैंसिया कहाँ ले जात है? ये खरीद के लेके आवत है हमने। कितनी लिहा है? 80,000 के लिए। 40,000 के बेचबा? नाही, 40,000 के बेचब। दे ना सारे। दे दी? और का, 40,000 मिली, मालिक से कह दे। मालिक से का कहबे? डाकू लइए। हाँ? डाकू लइए सारे के। मालिक को बता, डाकू लइए। कौन सरऊ आवत हन देखा है? हाँ यार। काम हो जाई। हाँ। मजे खाए पी जाई खूब ना। मजा आई। हाँ, चल। ला, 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 ला। चला हमरे घरे बांध दे ना, बांध के घरे से चला जाए पैसा लेके। चल, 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 चल। चला। हाँ, चला। चला। रास्ता दिखाओ, रास्ता। चलो बाबू। चल, चल। चला बसंती। ये बांध दे। आज मजा आई एकदम। यार, 70 वाली पिए के मिली। पागल है का रे? का? अरे 70 वाली का लेबे आज? पैसा सारे आज। हाउ अंग्रेजी जो इतनी बड़ी आवत है, का कहिए? बड़की। अरे खंभवा। हाँ। तो आज पिए के बाद जाम बसंतिया कोटा, बसंतिया से ना। मारत का है? मार सारे के। एक सारे के मत लिया रहा बकरा। ई सरवा बेइज्जती करा दी। आज बसंतिया के लगे जाओ, ओए होए। ई राजू हमेशा छिनरई वाला बात करत है। सरवा ते सर एकदम आज अब बर्बाद कर सर नहीं थे। के बचावा, समझे? आज नहीं जाई? नहीं। आज सर, कबहू मत जाना, पकड़ा जाबे, पेल दी मलिको पार हो जाबे। समझे? मार दे सर, चाम दिन टइया थे, मर जाबे। बसंतिया के याद आवत है बहुत। याद है सर, नहीं। सारे कहे साथ में मत लिया रहा करा। अब के सारे साथ नहीं लिए। ई राजू पकड़वा देगी ना। चूते सारे। रे सारे, हसीन घर आई हो। मरी हंसी आवत, तो का बताई मलिकवा के? गोड़ दे सारे, कुल गोड़ दे तू। अरे सरऊ कुल चौपट हो जाई चूतिया। चौपट का तो मरिए एकदम 100 रुपया। सुन पहले, एकदम मुड़ी नीचे गिरा के चल, ऐसन लगे कि एकदम कोनो बात हुई है। मुड़ी नीचे। हाँ, एकदम सारी से। सारे। ई पाप है राजू। तो सारे हरदम हंसा करे, कहे नीचे मुड़ी गिराओ। है देख ऐसे। एकदम ऐसन लगे कि कुछ हो हमने संगे। हाँ। एकदम नीचे मुड़ी गिरा ले। देखा, केहू जने तनिको कुछ अथुआ जिन करत जाए, एकदम मुँह गिराए रहा, नाहीं त पोल खुली, मलिकवा बहुत मार मार देई भाई एकदम, और भगाई देई, जान ला कि नहीं, खाए बाहर से पूरा परिवार एकदम चला जी हैं। पहले सब टूट जाए। सारे की तो सरवाइया सो, हमने के पर परिवार हन। हाँ, एकदम नीचे मुड़ी के पता चले न। हाँ। ई जा मलिको पता चल जाए कि हाँ, सही में इनके संगे घटना होई है। मुड़ी नीचे की। हाँ। अरे सारे मलिकवा सोवत हो। जगाओ। के जगाई? तै जगाओ, तै जगाओ। हम न जग, तै जगाओ। अरे हम न जग। तै जुरी? तुर बैठे थे तैजू। तो के माना था मलिकवा मजीक ने? हम जाई? हाँ, चु, चु, चु। चल, अच्छा, देखत ही। चल। नीचे मुड़ी खेरा तूने ना? हाँ, नीचे मुड़ी खेरा। हाँ, एकदम। मालिक, ए मालिक। आई याद का? अरे भैंसिया कहाँ बाटे? अरे भैंस आइए। अरे भैंसिया कहाँ हो भैंसिया रे? अरे भैंसिया कहाँ बाटे? हैं? इन्हें बांधे न कहाँ भैंसिया लेके आई? ए, यहाँ, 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 यहाँ तुमने आओ, बाहर में आओ, अंदरवा का करते? आओ, आओ, बाहर आओ, बाहर आओ, बाहर आओ। जल्दी। जल्दी। का रे? अरे भैंसिया कहाँ हो? भैंसिया कहाँ हो बे? ए, भैंसिया कहाँ हो? भैंसिया? भैंसिया कहाँ हो? कुछ बोल दे। चले, समझ ना हो तो कैसे मुड़ी गिरा गिरा पड़ा है। भैंसिया, करे भैंसिया कहाँ रे? कैसन रोवत है रे? अरे बोलबो करबे कुछ। अरे काहे रोवत है रे? कुछ। ए। कैसन रोवत है इन्ने भाई, का हो रे? का होई है? कोनो मारे न का रे तुमने के? नहीं। हाँ। अरे बोल ना सारे कुछ। क्यों ना मारे? तब का रोवत है? बोल ना, अब्बे चप्पल उठाए तुमने के मारा। अरे बोलबे रे तुमने कुछ। ओए बुझता ना। ते बताओ रे। हमने आवत रहे, भैंसिया लेके, भैंसिया लेके आवत रहे, डाकू मिल गए ने। डाकुअन मारेन तुमने के? हमें मारेन, भैंसिया लेके चला गए। आय! 80,000 रुपया हमार भैंस। मतलब हमार ग पैसा पानी में? पानी ना गए, डाकू लइ गए। मतलब डाकू लइ गए, तू पैसा हमार बचा हो। अरे पानी का मतलब बहते पानी में ना आए। चल अच्छा, रो जिन, रो जिन, भैंसिए लइए ना, तोन्ने के ना कुछ कर रहन उन्ने ना। भाई, बहुत मारे रहे। हैं? चल, अच्छा, जाए दे, चल, हम जाती दवाई तोन्ने के लइके आवत ही। ए, कुल पिरात ही तक ये मारे। अच्छा, ठीक हउवे, तोन्ने रो जिन, कौनो मिला चिंता जिन कर, तोन्ने बैठ के आराम कर, आज एको मिला कौनो काम जिन कर, तू चुमार सूत, हम जाती दवाई लइके आवत ही ना। चल ले। को मलिकवा बड़ा आसानी से मानी है। पगला एक्टिंग करत रहे ना, मंत्री में। अइसन एक्टिंग हमने कइ दिहे बे कि एकदम पानी पानी कइ दिहे ओके। मलिकवा सोचते हैं सही मार खाए, रोवत हैं, देखा एकदम जान ले के मलिकवा क्या मजा आई है। भाई, सबसे ज्यादा हमें मिले के चाहिए, सारा रोज हमें बहकाए ओके। अरे चल, तो चखना ज्यादा ले लिए। हाँ। और गुलाब भाई? नाही चखना जा। तो के लालीपॉप दूध दे देब हमले। एक ई वाला चाहिए और हमें। कौन वाला? ये अरे जौन चखनवा ज्यादा तोके दे देब जी। तोके दूध दे देब हमले। भात वाला? भात वाला। राइस पनीर, राइस। भात वाला। अरे चिकन राइस है, चिकन राइस है। हाँ। एक पीस बढ़ा के ले लेते हैं। चल ठीक है। चल, चल, चल। इन्ने हमसे झूठ बोलत हन, कहत हन भैंस डाकू उठाए लइए। कौन बुद्धि लगाई इन्ने सच उगलवावे के? एक आइडिया I दिमाग में। मोलू, गौरव, संतोष, यहाँ आवत जाता। हाँ मालिक। गौरव, तू आवा, बैठा। ए पर बैठी? हाँ, बैठा, कौनो दिक्कत ना। नहीं, नहीं, मालिक। नहीं, अरे उठा यार, बैठा। मालिक, अब हम वो मालिक नहीं, एकदम बदल गए हम। हाँ, तू बैठा ही आराम से। अब तोन्हा लोगन हमरे साथे आवा हो। आवा। संतोष, तू बैठा कुर्सी पे, कुर्सी बैठा, डेरा जिन यार, हम ना मारब, तू बैठा आराम से। हाँ, हाँ, बैठिए, बैठिए। हाँ, आराम से, एकदम बेफिकिर होई बैठा। अरे यार, अब हम बदलिए, ऊ मालिक ना है, जाना? हाँ, बैठा, कौनो टेंशन ना हो, काम वाम ना करे खो आज। और मोलू, तू आवा, आवा, तू हे यह कुर्सी बैठा, कौनो टेंशन ना हो। हाँ, एकदम। अरे, आराम से बैठा यार, मूड़ी सूड़ी जिन लटकावा। अच्छा, ई बतावा मोलू, भैंसिया जब लेहे रहा, कैसन रही भैंसिया? करिया के रही, छोट के। छोट के रही, करिया के रही? हाँ। ताजी रही कि गाभिन ओभिन रही? नहीं, 10 दिन में बियाए वाली रही। अच्छा, मतलब गाभिन रही, 10 दिन में बियाए वाली रही। हाँ। अच्छा, दूध ऊध बताए रहा कितना दे? हाँ, बताए रहा कि 40 लीटर एक बेला देत है। एक बेला में 40 लीटर? हाँ। अरे यार, गजब। लेकिन चला, का करबा जब सारे डाकू छोड़ ले अब का करी मालिक? मतलब सिंहिया उहिया ओकर कैसन रहा? सिंहिया रहा गोल तो बढ़िया से। अच्छा, मतलब गोल करा, छोटवार सिंह रही। अच्छा, चला ठीक बा, बाकी कौनो टेंशन ना हो, आराम से आराम कैले, घाव जौन लगा हो आज काम ना करे हो ना। ठीक बा। ठीक हो। और हो संतोष? ठीक हो मालिक। अरे बैठा, बैठा, बैठा यार, अब बताए ना, हम बदल गए हैं, अब मालिक ना रही है हम। को तब भैंसिया जौन खरीदत गए रहा। हाँ मालिक। कैसन रही भैंसिया? वो भैंसिया मालिक बियान रही 10 दिन के। 10 दिन के बियाइल रही? हाँ मालिक। दूध, दूध? 80 लीटर दूध रहा मालिक, एक जूनी के। मतलब एक बेला में 80 लीटर? दुहे रहा? हाँ मालिक, अपने हाथे दुहे रहे हम। अच्छा। सिंहिया पोछिया कैसन रहा? सिंहिया माइनी मटिना मालिक, ऐसे लटकल रहा एकदम। मतलब गोल सींग ना रहा, ऐसे रहा लटकल? ओहो, चला, लेकिन भैंसिया बढ़िया रही यार। हाँ मालिक, भैंस बहुत बढ़िया रही है। 80 लीटर दूध दुहे रहा है, इतना सरवा यह धरती पे कौनो भैंस ना देती। मालिक, बहुत बढ़िया भैंस रहा। चला, टेंशन जिन ले, जाए तो डाकू सारे लइयन तो लइ जाए तो जाना। महाराज, टेंशन बहुत होत बा मालिक। एकदम टेंशन जिन ले यार, पैसा हमार रहा, हमें कौनो टेंशन हुए ना, तुम्हें सब कितना टेंशन। बाकी एकदम आराम से घाव जौन मारे हन उनने आराम करा आज, हैं? तेल ओल से मालिश करा, और ओकरे बाद, हाँ, बाकी टेंशन जिन ले, हाँ? एकदम तनिको टेंशन जिन लिहा। ई सार एक मिला कहत भैंसिया गाभिन रहा, एक मिला कहत भैंसिया बियाइल रहा, एक मिला कहत भैंसिया सिंहिया गोल गोल रहा, एक मिला कहत मैनी भैंस रही। झूठ बोलत हैं इन्ने सारे। चला अच्छा, तीसर के से पूछी गौरवा से का बतावत है। गौरव, मालिक। हाँ, बैठा, आराम से बैठिया, बैठा पलथरिया मार के। बैठा है। अरे, ऊपरा गोड़वा कइला। बिल्कुल पिरात। अरे, चला, चला, हम दबाइ दे। नहीं, अरे नहीं बैठा। मालिक, हाँ। बहुत पिरात। अच्छा, एक सवाल पूछे के रहे यार। का? अच्छा, ई भैंसिया जौन तोहन लोगन लइके आवत रहा, हाँ। भैंसिया का, ओकरे बारे में कुछ बतावा, गाभिन रही, बियाइल रही भैंसिया? उन्हें सारन कौनो गाभिन बताएन, कौनो शायद उथा बताएन है। साला दूनो बताई देन, जब बझिया पे मन हम। मालिक त हमसे ढेर दिमाग लगावत हन। बतात ही मुँह दिमागदारे है। अरे सोचत का हा, बतइबा कुछ? कुछ ना सोचत ही मालिक, कुछ ना। भैंसिया गाभिन रही कि बियाइल रही? नाही मालिक, न गभिने रही, न बियाने रही। न गभिने रही, न बियाने रही? हाँ राजू। का मतलब? सुनबे, रास्ता हमने लेके आवे लागे। हाँ। जंगलो जो ना पड़त हम मजी कगवान। हाँ। नरवा का और यह बगलिया। हाँ। वहीं हमने जंगल में पहुँचे हैं, तो जंगल में भैंसिया बियाए लाग। भैंसिया बियाए लाग? लीह पड़वा, लीह पड़वा, लीह पड़वा। हाँ, पागल हुई हमने देख। मतलब भैंसिया मजे के पड़वा बियाए लाग? और का राजू? अरे यार, ये तो हमसे हजमे ना होत हो। हजम हमने से खुदा ना होत रहा राजू। मतलब कि मार पड़वे पड़वा बियात रही। अरे राजू, कुल सरवा बतात ही, नरवा बगलिया रहे हमने ने। हाँ। नरवा की एकदम बतात ही, हद्दी दाती तक सरवा पड़वे पड़वा। और सिंगिया उंगिया ओकर कैसन रही? सिंगिया? सिंगिया राजू खूब हेद्दे लंबे लंबे रही, सिंगी इतनी बड़ी बड़ी, कबो गोल के होइ जाए, कबो बड़ी के होइ जाए, कबो ऐसे फैल जाए। हमनी एकदम अचंभो में होइ जाए, का बड़ी भवन लल्लन टाप भैंस खरीदे रहे मालिक। हाँ। और का वैसन तब तोरी के कै साल से काम करत थी, 8 साल से, पता तुम्हें, कबो वैसन भैंस देखे ना है। हाँ। मतलब भैंसिया जादुई उदुई रही का? कुछ कहा मत, 80,000 में हम बहुत नंबर एक के माल पाए रहे हमने। तो कैसे डकू छोड़ लेन? अरे हाँ, ओकरी बात जानत है, जब देहे लाग दिए, लद्दे लद्दे पड़वा न, ओकर बाद नारी ओरी भागे लाग। हाँ। संतोषवा को ओके भेजे दुनो मिला के, उन्होंने कहते हैं, "बहुत दूरी तक गए पड़वा, मजे के देहे रही ने।" तो हमने उनके बुलाए, यहीं से आवाज लगाए कि भैंसिया के लगाए हम रहे। तो देखा थी सरवा और निकला जात हो। तो हमने कही, "साला होत का हो?" हमने अपन आँख ओख मीजे, हमने कहे, "सपना देखा थी।" आँख ओख मीजे, देखा थी वैसे ही है, तो हमने चीहू किए। हमने कही, "सरवा चमत्कार लागत है, कौनो भूत परेत हन।" हमने छोड़ के राजू दूरी तक चला गए। बस तब से बारी छह सात ठे डाकू आइयन। ई राजू पकड़ के लागन मारे हमने के। कैसे मारत रहन? दुई मिला मलुआ चापे रहन, पकड़ के खूब, इतना बड़ा का आवत जो गोलियां निकलत है, ओकिन चापे कैसे मारत रहन उनने, हम बताई? नहीं, अब हम हमार बताई? पहले सुना। हम बताई कैसे मारत रहन उनने? हराऊ लोग हमें चूतिया समझे यार। हाँ? पड़वा पड़वा बियात रही, सिंगिया गोल होत रही, सिंगिया गोल होत रही, हैं? ये ना हम बताई थे। संतोष? हाँ मालिक। कहाँ कहाँ घउआ लाग रहा तोहरे? पीछे में लग रहा मालिक, यहाँ बगली लग रहा। अच्छा, ये बगल तई खड़ा हुआ देखी जा। हाँ मालिक। तई घूमा था। अच्छा, डकुए कैसे मारत रहन? मालिक, तलवारी के मारत रहे। हैं, बेहिसाब मारे हुई उन्हें ना? हाँ मालिक। हैं, ई मारे रहन? हाँ। सारा वो लोग चूतिया समझे हम, हाँ? चूतिया समझे हम, हाँ? भाई, ये सिंगिया कैसे रहा? 80 लीटर दूध रही, 80 लीटर रही, 80 लीटर रही, हाँ? 8 लीटर भैंस देवे में गांड फाट गया, तू 80 लीटर देवावत रहा, हाँ? हाँ करेजा। अरे यार, तैयार रहू हो, आवत है रतिया के, आज पैसा बहुत है, मलिकवा चुतिया उतिया बनाए है। हाँ, जाने मन आज आई हो तोरे लगे। इलू इलू हमने करब, इलू पिलू खेलब ने। बहुत दिन हो गया हो करेजा तोसे मिले। अच्छा रखा तई, मलिकवा आवत है, रुका रुका, अब फोन करी तुम। हाँ, ई गोलकी सिंगिया वाला। और हो मोलू? हाँ मालिक। और बाटा ठीक ठाक, आराम बा? हाँ मालिक, आराम बा। आराम बा? हाँ, पैसा दे, दवाई लेबा? हाँ, पैसा दे देते, दवाई ले ले। अच्छा, पैसा दे दी? हाँ। खड़ा हुआ, खड़ा हुआ। पैसा चाहिए तो है? पैसा चाहिए? हाँ, पैसा चाहिए? साहू लोग गोल गोल सिंगिया रही, 40 लीटर दूध देत रही, हमें चूतिया समझे तुमने। नहीं साहू, विश्वास का नतीजा हो। हाँ? हाँ? मामला कर मालिक। अरे मालिक, अरे। ही सारे हमार नौकर होई के हमही सारे चूतिया बनावत हैं। ऐ काली के लवंडी आए, हम्मे पढ़ावत हैं। भैंसिया के सिंहिया गोल गोल। मैनी हो। देख मिला, एक दाईं में 40 लीटर दूहत है, देख मिला, 80 लीटर दूह के लइके आवत हो। बाप रे। को भैया, तोहरो सबके भैंस 80 लीटर दूध देत है? अगर देत होए, न देत होए, कमेंट में जरूर बताया। और चैनलवा तई सब्सक्राइब कइ ला।